हम तौ बड़े घर की बेटी, बड़े घर में ब्याही, भरन कुइयाँ पानी न जाबे। हम तौ बड़े घर की बेटी, बड़े घर में ब्याही, भरन कुइयाँ पानी न जाबे। चाहे ससुर जी आप भरी लावा, चाहे ससुर जी आप भरी लावा, चाहे भरे सासु रानी, भरन कुइयाँ पानी न जाबे। चाहे भरे सासु रानी, भरन कुइयाँ पानी न जाबे। हम तौ बड़े घर की बेटी, बड़े घर में ब्याही, भरन कुइयाँ पानी न जाबे। हम तौ बड़े घर की बेटी, बड़े घर में ब्याही, भरन कुइयाँ पानी न जाबे। हाँ बहिनी, इनका तो कुछ पता ही नहीं, कई की खातिर एटम सेटम बनवाए जात ही। अब बहिनी, जो कहूँ इनका पता हुए कि को आवे वाला है, तब तो बहिनी ये बनावे ना छोटकी मंझली होरी, ई तो कहूँ बतायन नहीं। का भवा सासू अम्मा, बड़ी खुश सा नजर आई रही हो? अरे बहिनी, हमही आई रही, खुश सा तुम नजर आई रही हो। अरे तो कहू आए रहा बच्ची, मेहमान तो हमरे घरहिन का आए रहा ना, तो खुश से ना हो आवे। बनाई लियो, बनाई लियो हाली हाली। अब बूंदी ऊंदी का रायता वायता बनाई लियो, एक कमी ना हुए चाहिए मेहमानन का। अरे तो लावे के चाहत रहा सासू अम्मा, तुमका बूंदी ऊंदी ले आओ तू वैसे दुकानिया से, तो रायता बन जात है, तई दही वही जमाई देत। पहले से तब बताई नहीं कुछ। अब का जनी हमार बच्ची हमरे का फोन काहे नहीं करी सी। अरे तो फोन का जनी कहत रही कि बच्ची तौन का जनी स्विच ऑफ बतावत, स्विच ऑफ बतावत रहा। त उहे खातिर हमरे फोन पर करिस रहा गुटकी बहिनी तोरी। त वह कहिस कि अम्मा, जौन है दीदी से बताई दियो, हम काल ही अउबे। अरे चलो ठीक है, संदेश त पहुँचाइन दिहिन पहिले वहीं, पहिले वहीं। ई बता बुढ़ंचा, नातेदार आए रहे उनके गुटका बच्ची के? नातेदार आए रहे ना, उनके नातेदार आए रहे, यही खातिर त आइटम साइटम लाए के धर दीना कि अपन सब चीजें बनाई लियो, मेहमानी अच्छे से कर दिया अपने बहिन बहनोई का। नहीं तो यह कहे खुए कि गन है बहिनी घरे, तो कौनो मेहमानी नहीं करीनी। बहुत दिन बाद ही आई रही अबकी गुटका बच्ची, का नहीं हो बड़काई जीजी, वही सवने में आई रहे जब झूला उला झुलुआ उला परत रहा, एक बार आई रहे तब झूली उली के गई रहे, का नहीं हो बड़काई जीजी? हाँ, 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 वही माई रहे, वही माई रहे, जब से अब आई रही, कई बार तो बुलावा है, और तीन नहीं वो बिचरिया छुट्टी नहीं पौती, बहुत भरम जाल में फंसी है, का करें, दुनिया भर के भरम जाल, दुई दुई तीन तीन नंदे, और का करें, अब भरम जाल में यहाँ फंसी गई, अब आवे जाए टेम नहीं मिलत है। पहले नहीं शादी बियाह भवा रहे त आवती रही, अपन दीदी जीजा के टेम बितावती रही, अब कहाँ टेम मिलत है। हमार झिनको के बप्पा एक दिन कहते ही रहा कि अरे, हमारी साली साहिबा का बुलाई लियो, काफी दिन होई गई आई नहीं। चलो, साली साहिबा आई रही, आज झिनको के बप्पा के से मुलाकात होई जाई। अरे बड़कई जीजी, गुटका बच्ची का तब हमार कलुआ का बापो बहुत पूछा करत। हाँ बड़कई जीजी, ओहा कहा करत जब जब फोन करी, अरे गुटका बहिनी नहीं आई का? अरे मई साली साहिबा आवे तो बताई दिया, हम हाली से चली अउबे बम्बई से। हाँ, बहुत मोहात गुटका बच्ची का। अरे तो मोहइहैं काहे ना? अरे एक अकेली साली साहिबा तीन भाइन के बीच में यहाँ, अरे एक साली तो मोहइहैं ना सब जनी। देखे बहिनी, हमारी बहिनी आवे वाली। हाँ बहिनी, बहुत दिन बाद हमारी गुटका बच्ची आवे वाली है। चलो फिर अउ का का बनावे का है? सेंढ़ा होई गए, पूड़ी होई गई, कचौड़ी होई गई, पनीर के सब्जी होई गए, थोड़े चाउर डार दीन जाए, तौधी अइहैं, तौधी नाश्ता पानी करिहैं वैसी, तौधी चाउर अपन गरम गरम डारा जाई, जौने गरम गरम रहै। अब हाँ बड़कई जीजी, हम तो देखे न है कि जौन सहरुआ में नहीं रहत ही सब, उ जीरा डारी के जौन है चाउर बनावत है। तो आज जीरा डारी के बनावा जाए, बिल्कुल होटले का तना खाना लागी। यहाँ कहिहैं कि बहुत नीक नीक बनाए खवाइन सब जनिया। हाँ, हाँ, डार दियो, जीरा डार दियो, थोड़ा घिउ डार दियो वही मइहाँ, और जौन है कि वही मइहाँ जब भात चुरी जाए तो वही थोड़ी हरी धनिया का पत्ती वही मइहाँ पाती छाड़ दियो काटी के, सब चीज मइहाँ पाती वाती छाड़े, खूब महर महर महकाए। बड़कई जीजी, एक बात आज हमें समझ में नहीं आवत। आज ये बुढ़िया कतना हमरे पंचन के रिश्तेदारन का कब से मोहाए लागी। अरे ठीक, अच्छी बात है, तो मोहाए लागी तो बढ़िया तो है। अरे सोचिन होइहैं कि जब हम इतना मानी जानी थी निकी बिटियन कइहाँ, अब देखो काल गुठला बच्ची गई, कतना सब धरी के भरी के सब दीन गवा हवे, कतना हम पंचे मोहाइत रहन गुठला बच्ची कइहाँ, कितना लड़िकवा के सेवा करेन, कितना गुठला बच्ची के करेन, तो वही देख के का पता सोची विचारिन हुए कि जब ई हमें बिटिया करती तो हम काहे न इनकी बहिनी हुन की जौन है, सेवा करी और काहे ना मोहाई। हाँ बहिनी, नहीं तो कौनो सासू, कौनो सासू ऐसी नहीं होती कि जौन अपने पतवाह की बहिनिन का, अपने पतवाह की मइकेन कइहाँ नैहरे वालेन का मोहाए। बहुत कम्मे सासू मिलती हैं। फोड़ लिया मन मा लड्डू जत्ता फोड़े क होए, गुलगुला। अबे तो ओता बादिन मा पता चली को कही का कतना मुहात है। बड़ी आई है, इनकी बहिनी खातिन हम अतना आइटम साइटम लाए के धरबै त बनइहैं त खवइहैं। हाँ? ए हमारी बड़कई जिज्जी, तई फोन लगउतू कहाँ तक का पहुँची हमारी गुटका बहिनी? एक बार देखतू नातेदार कहाँ तक का पहुँची है। अरे फोन का लगाई, अउतै होइहैं। अरे फोन उन का लगाई है तुम पंचे? अबे हम थोड़ी देर पहिले करेन ना, जही बाहर गएन ना है तो कहिन कि बस ई रत्तवे में है, आए रहे ना। काहे से आ रहे हैं सासू अम्मा? अरे काहे से आए रहे, काहे से मने आए रहे? अरे उनके जौन है कि बियाहे मा यहाँ जौन वह इके मोटकी के अम्मा जौन है वह सस्पेलेंडरवा दिहिस रहा, वही सस्पेलेंडरवा से आई रहे दुई जनी। चला बड़कई जिज्जी, सस्पेलेंडरवा से आए रहे तब तो जल्दी आई गई है, का नहीं बड़कई जिज्जी? ये बड़कई जिज्जी, आरती क थरिया वरिया सजाई ले, बहुत दिन बाद ही आए रहे अपने गुटका बच्ची का, आरती करा जाई बड़कई जिज्जी हो। काहे नहीं, आरती वारती सजाई लियो, बहुत दिन बाद तो उबे हमार बहिन, आरती तो करबे करबा। लो ले लाल की नानी, हलवाई की नानी होरी, आरती करिहैं अपने बहिनिन के। हमरी बिटिया कहियो ना आरती उतारी। सजाई लिए आरती, सजाई लिए। मजा आई वत्ती देर जब आरती थरिया वरिया लइके निखरी है। अब निखरी के खड़ी होइहैं तब तो आरती हम कराइन लिया अब। ए हमार बड़कई जिज्जी, ए हमारी बहिनी अउती हैं या तुम्हारी बहिनी अउती हैं, कऊ आवत अपने नैहरे त कत्ता जी जुड़ान जात है, बड़ा मन परसन्न होत है बड़कई जिज्जी। नैहरे वाले रिश्तेदार आवत त यहाँ मन करत काऊ खवाई दई, काऊ बनाई दई, काऊ उनकी तई दई दई, हैं बड़कई जिज्जी? हाँ रे, ई तो बढ़िया बात कहे तो है। हमरी बहिनी आवत, हमरो यह मन करत काऊ कर दई अपनी बहिनीन की तई। बहिनीवन की तई कर दई, नंदन के तई कुछु नहीं निकरत भौजाई लोगन कइहाँ। लो ले लाल की नानी। अम्मा, ए अम्मा। अरे बाप रे बाप, आई गए मेहमान। अरे सासू अम्मा, हमका लागत आई गई का हमरी बच्ची? भीतरे कहिया बोलाई ला जाए हियाँ। ये खटिवा डार दीन जाए, हियाँ बैठा जाए। हे सासू अम्मा, दांत न चियारो, ई खटिया उठाओ तई वैसी पछारी। ये ठई अपन पछार के बैठाई दीन जाए, ये ठई। हाँ, ले, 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 पछार ले। नानी, नानी। अरे अम्मा, अम्मा, हम आई गए ना। द्याखा दशहरा का मेला द्याखा। कैसे रहे बिटिवा, निकी तना रही, भले रही, ससुरे में सब नीक है। द्याखा तुम्हारी खातिन बढ़िया बढ़िया आइटम बनवाएन अपनी पतोहन से। हाँ? का कहे अपनी पतोहन से? मने निकी खातिन आइटम साइटम बनवावे जात रहे। मने तुम तो कहे कोई गुटका बच्ची आई रही। अरे गुटका बच्ची के इही मारिया कहन कि अगर गुटका बच्ची के कहबे तो आइटम साइटम बनाई दिया है सब जनी। और अगर कहबे चंपा चमेली आई रही दोनों की दोनों, तब तक तुम सब सुनबे न करिहो, कुछ बनौबे चुनौबे न करिहो। अब हमार बिटिया अतने दिन पर आई रही ससुरिया से, हमार नाती पोता, त कुछ तो अपन बनवा के मांगत रहा ना। अब इनका जान जातू तो दाल भात उसई के रखी देतू, तही खातिन झूठी बोले के परा। थंकू अम्मा थंकू, इतना आइटम साइटम बनवाए है थंकू। मनिया बड़कई जिज्जी, फालतुआ का ई चुड़ैलिन खातिन मेहनत कर रहन हम पंचे सबेरे से। मनिया चुड़ैलिन खातिन बुढ़िया बुढ़ंची कहूँ कई। इनक बैठिन खातिन हम पंचन से तनी मेहनत करवाई से बड़कई जिज्जे। हम पंचे त मरी गए न मरी। हाँ बड़कई जिज्जे, सबेरन से मरी मरी ई खुशी मइहाँ कि चलो आज गुटका बच्ची अतने दिन पा आई रही, त उनके खातिन कुछ बनाई चुनाई दीन जाए। आ या बुढ़िया झूठी बोल के बनवाए लिहिसी बड़कई जिज्जे। अब ई चंपा चमेली का बोलाई लिहिसी। ई एगो जनी गई गुठला बच्ची, त ई दुई जनी फिर आई गई। उई त चलो उनका पठवा गवा सुखी मन से। आ ई ससुरी कहाँ से फाटी परी आए? कहाँ से नहीं फाटी परे ना, अपने ससुरेन से आयन है। और राजीनामा आयन, अपने अपने मन से अधुन से पूछ जांच के आयन है। आयन है दशहरा का मेला देखा है, हियाँ रहे नहीं आयन है। हाँ? ए, हमार नाती पूता आई गए। ले, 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 देखा तुम्हारी माई होरी कत्ता आइटम साइटम बनाइन, पूड़ी बनाइन, सेंड़ा बनाइन, सब्जी बनाइन, गुलगुला बनाइन, कचौड़ी बनाइन, पनीर बनाइन, सब कुछ बनाइन, सब जने खायो, ठीक? चला बैठा भाई, चला इसी खटिया में यहाँ बैठी जाओ सब जने। अब तो बुढ़िया बैलाई जाए बहिनी, बिटियन के नाती पोता खुशी में बैला जाए अब। हाँ? ले आवे छोटकी मंझली, आरती वारती कहत रही ला, हमारी बिटियन के आरती उतार दिया। बुढ़ंचवा आरती उतरिहैं हमारी जूती। हाँ?